एक बात बताऊ, हाँ? यही बाझी रहबो, यही बाझी रहबो। जरे मरे जौन करे क है, हम इनका करे क है, कइ दे के धई देई। हाँ, हो सकत है बिटिया अइबे करे, का खाए पी लिया है। उनसे बात भई छोटकऊ से, कुछ नाई भई? नाई, नाई, हमार बात नाई भई दादा, हमार बात नाई भई। अगर हमार बात भई हो तो तुसे बताइत ना, वही बतुआत रही। अच्छा। बतुआत रही तो हम सुना है, बतुआत रही। हाँ, और कहत रही कि आयो ना, अइहो तो खर्चा लागी। ठीक कहिन, बहुत बढ़िया कहिन। अगर वो कहिन, सुनो, हमार बिटिया ना अइहैं तो यहू न जइहैं। दादा, हमरे बिटियन का अतरा ईर्खा, अतरा जलन कि अब तुमसे का बताई। जौन इनका बाप फोन मिलाए रहे, और वह दिन हमसे कहिन, तैयार राख्यो, अइबे दुबे, जइहैं, जइहैं, जइहैं। जो हम मन किए कि लाओ तो एक बार हमरो बात कराई दियो, तो कहिन कि धई दीहिन फोन। ऐसा ही कहिन, कहिन धई दीहिन, नाई बतुआबे हैं। जवन मेर मुँह बना के हमका ताकिन, तुसे का बताई हम? या काम करो, सुन लियो हमार बात, हमार बात करवाई दियो, हमार बात। हाँ, लइके आओ फोन। का मोबाइल लइके आई, का बतुआबो? वहाँ पैसा नाई है। हमका बतुआए बस ऐसा पैसा खत्म। हाँ। हाँ, हीरा दादा हो। जब उनके मन करता है, अपन फोन कइके बतुआ लिया था। वहाँ रिचार्ज नहीं करावत है, पैसा नहीं डरावत है। तू रिचार्ज नहीं करावा जात है, पैसा नहीं डरावा जात है, एकरे मारिए कि अम्मा पप्पा कहूँ कुछ ना मांग बैठे, फोन ना मिलवाई लिए। यह क्या खत्ते? हाँ। दादा, साल भर एक त्योहार है आए, और बिटिया हमसे कहे है कि बप्पा हो, हमका मगइहौ ना, सबसे कहे हन कि बच्चा रे, होली में चली आयो। आय, हियाँ ई लीला है, हियाँ ई मामला है। अपना तो तैयारी हो, तू जाती हो। का करी हम, बताऊ? खाए पी लीनी, छत पर निकल गई हैं। हाँ। छत वाली कोठरी में लेटी हैं, पल्ला बहिरस बंद कर लीनी कि हाँ, कोई घोरावे ना। का करे घोराइब हम? का करे घोराइब? का मैं अकेले बाझी है, नहीं, आओ नहीं सोचिन कि अम्मा अकेले बाझी हैं, लाओ चली जाई, वहाँ कराए धराई ले, बीन पछरुआई ले। हाँ? अम्मा मरत ही तो मरे दियो, अम्मा करत ही तो करे दियो। दादा, हमरे प्रॉपर्टी, हमरे घर दुआर, हम ही डरान नहीं, हम ही डरान नहीं। यही दिन के खातिर इनका सबका पाल पोस के बड़ा की है ना, कि यही सब खूब बड़ा चढ़ा हो जाए, इनके बियाह कौन कह दिया भाई, परदेस रहाए लगी है बप्पा अम्मा का, क्यों त्योहार के दिन खर्चा ना दिया एक पर, यह के चक्कर में घरे ना आई है। हाँ, घरे ना आई है। दादा बूढ़ पुरनिया होइ गए, हम इंतजार करी था, रस्ता देखी थे कि भैया त्योहार न चाहे घरे आई है, और भैया कई लीला है, मेहरारू फोन कर दे ना आयो। उनके नैहर नैहर आए, हमरे बिटीवन के नैहर, हमरे बिटीवन के नैहर नैहर ना आए। चारी जनी तैयार ही, सभे कहा थी, "अम्मा, अबकी मगइयो ना मगइयो, सभे अइबे।" केहका मगाई, केहका जवाब देई? सब चालाकी हम जानी था, सब चालाकी जानी था दादा। सोचन होइहैं सब बिटियन भर के लड़कियां ही हैं, नात नातिन हमारे ही हैं, बनावे के परी, बना के खवावे के परी, ओढ़ना बिछौना दिए के परी। का बताई, का करी, कैसे चिल्लाई? जतने हमरे लिए ये आए, पूत आए, उतने हमरे लिए बिटिवे हैं। वो अगर लड़का होती तो उनका हिस्सा ना हुआ घरा में, वो हिस्सा ना लेती। अरे बहुत हुआ था हमरे साथे, तुसे सब बताए दिया भाई जाओ तो मूड़ पकड़ बैठ जाबो। ऊ हाल है हमरे घर। बिटिया इनका दुई परानी के रटा है और ये बिटियन का देख देख जरा रास्ता काटा है। जब भाई फोन मिलावत थी हमसे पूछा थी, "भैया का हाल है?" "ठीक है बच्ची।" "भौजी का हाल है?" "ठीक है बच्ची।" यहाँ कही थे हम। कोई मोबाइल से मिलाए पूछो का कि भैया रे अभी तक कहत रहो आवे, का भवा? हम मिलवाई थे फोन, ना इनके पैसा है, गाँव घर में कोई के आग लागी, अब कोई ना कोई मोबाइल लेके मिलवाई थे और पूछी थे कि ओ भैया काहे ना आई ब्याह, खर्चा के डरान हो, पूछी थे हम। तू एका सबका धरो, अब चक्की पहुँचाई थे। हाँ, हाँ, जाओ, बीन के हम धरे देई थे। हम देखी थे मिलवाई फोन, देखी थे। भाई हो, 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 ओ भाई, ओ कनौलाल भैया, कनौलाल भाई, ओ कनौलाल भाई। का होइगा हो? हाँ? हियाँ आऊ हो, हियाँ आऊ। का बात है? हाँ? हमरे है छोटकऊ नंबर है तोहरे मोबाइल में, है नाई है? हाँ, हाँ, काहे ना, काहे ना? है, तो मिलाऊ तो हमार बात कराऊ। मिलाऊ। हम मिलाई थे, मिलाई थे, घबराओ ना, मिलाई थे। निकाल लेई नंबरवा, बहुत जान नाई पाई थे। हाँ, कि बहुत जान पाई थो, लेकिन ये थोरे बहुत जान ही गन है। जाथी घंटी। अरे यार, रुका हो, जाथी घंटी, हाँ, जाथी। सोचा रहा होली है, नीक नीक निपट जाई, लेकिन ना निपटी। अरे शांत रहो, घंटिया जाथी। हाँ, उठावे तो। उठा लिए दियो। कटी गा हो, नाई उठाई, नाई उठाई, नाई उठा। अरे दादा, अरे दादा, फोनवै नाई उठावत है का? कोई के ना उठइहैं, एक बाजी और तई मिलाई देखो, उठइहैं। हाँ, मिलाई थे, मिलाई। उठइहैं, मिलाऊ। देखो, उठइहैं अब्बै, अब्बै उठइहैं। नाई उठाइन हो। आय, फिर नाई उठाइन, फिर नाई उठाइन। अरे दादा, अरे दादा। कौन सा इमरजेंसी है दादा? अरे इमरजेंसी नाई है, इमरजेंसी से बढ़ि के है। पूछो काहे? हाँ, हाँ। उनसे ई पूछबे हन, अभी तक कहत रहे आवे, आवे, का कि हम अइबे होली में, अब काहे नहीं अइबे हन? तोहार बतिया ना काटब, मिलाए देइत है एक चक्कर आऊ। मिलाऊ, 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 मिलाऊ दादा। अरे, स्विच ऑफ कइ लिहिन हो। हे, स्विच ऑफ कइ लिहिन। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, स्विच ऑफ कइ लिहिन, स्विच ऑफ कइ लिहिन। बतुआबे नाहीं है। हाँ, वो मोबाइल स्विच ऑफ किहिन है, द्वारिकानाथ से मनाई थे, वही स्विच ऑफ होइ जाए, वही स्विच ऑफ होइ जाए। अस पूत पतुआ का करबै दादा। वो जान गए। हाँ, जान गए कि कोई हमरे घर से मिलाया है। बड़ा अनीति है, यह का जान लियो। सुनो, सब बिटिया तैयार ही, साल भर होई गा है, आई नाई है। कहिन बप्पा होली में गइहो, हम कहा हाँ मगाई। अब कौने मुँह से उनका जवाब देई, बच्चा रे व्यवस्था नाई है, कोई अनवैया पठवैया नाई है। हाँ, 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 गलत नाई कहा था, गलत नाई कहा था। कुछ नाई हो, हम सोचा है ना, जौन सरसों दमावा है, कुल बियत डारब, कुल सरसों बियत डारब। जौन सरसों दमावा है और जौन खाए के गल्ला धरा है, गोहूँ हो, सब निपटाए दियब। गोहूँ चाउर सब बियत डारब, कुछ न राखब हम। तुहसे कहित है, सब बियत डारब। और बिटियन का दुइ तीन बैटरी वाले रिक्शा बलाइब और यक्का ही दिन सब बिटियन का मंगवाई लेब। हाँ, और खूब अल्ले दल्ले खूब त्योहार करब, खूब बढ़िया सब कुछ बनवाइब चुनवाइब। आए, वह तैयार ही अपने घरे जाए, जाए, उन्हों ना मगाई। जब पूत हमरे अइहैं, तब जइहैं लइहैं। का करबो, का करबो लाइ के दादा? हाँ, का करबो लाइ के? तुहरे खाए ते के तुहिन से गुर्राए। कुल बियत डारब, गल्ला पाती कुछ ना राखब। तो का करबो, का करबो आऊ? के के खातिर सीज बटोर के धरबो? उन्हें खातिर? महतारी बाप के कौनो बहलुआई नाई रहि गए। हम अपने मन से बिटियन का नाई मगाई सकी थे। हाँ, हाँ। फोने बतुआई नाई सकी थे बिटियन का हाल चाल। घर का मोबाइल जौन रहा थी, खराब होइ गए। हमका कहिन, "बप्पा, लाभा दिया था हमका के मोबाइल लइ दे," आज तक नहीं मोबाइल लइके दी। पूत हमरे। तोरे समधी और समधिन के दुर्दशा है, तो तोहार हियाँ उनके बिटिया के दुर्दशा किया है। या काम करो, अगर फोन आइ जाई, हो सकत है कहूँ बिजी रहे हुए, फोन आइ जाई तो बताइ दियो कि बप्पा रिसियात बहुत है तोरे, चले आवे अगर कहीं नहीं। नहीं, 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 तू जाओ, जाओ, अगर फोन आई तो आइब हम बात कराइ दिया भाई, नहीं तो तोहार संदेश उनसे कहा कि नीक नीक चलाओ, बाप तोहरे बहुत रिसियान है। बातें कराइ दिहो तू, आई जो फोन लइके चले आयो मुहारे, अतरा किहो हमरे साथे। वही ना मिले तो हम फिर मिलाइ लियब, तू जाओ द्वारे काम निपटाऊ जाए। भुला जाओ ना, फिर मिलाइ लिहो देखियो। दादा।